कितनी रात है अभी? अरे, कितनी बड़ी रात है ये ससुरी, का बताऊं, बारिश है रही है एक तो। चलो भैया, जंगल झाड़ो फिरी आओ, बारिश फारिश मालूम पड़ रही है वो तो। देखिए। अरे मेरी सास की बारिश है रही है यार। लाओ नियार फ्यारी काट लाओ। धन्नो, ओए धन्नो, दराती बराती रहती है ना, नियार काट लाओ। नहीं करिया? जल्दी इतना दिया, बारिश पड़ रही है, भीजे जा रहा हूँ सबरो। लिया, सबरो भीजे जा रहा हूँ। ले, ले आओ दराती, और जल्दी से जाइयो, जल्दी नियार काटे लेके आइयो। हाँ, जल्दी जा, खाना खाना बना ली, मैं आ रहा हूँ। जल्दी आइयो, और मैं करवा चौथ आ रही है, बस सामान तो बैग लेके आना तुम्हें। ठीक है। ला, बारिश बंद है गई, ये लाओ यार, काटी लाओ, का करो? जो बारिश बहुत पड़ रही है। नारियल अबे नियार काटे ला बाबू। नारियल अबे काटे, नारियल ना काटे ला। आ, ये अबे बड़ी DJ KAS Bhagot. ओ लला! Oh no! इतना यो नहीं मेरा भाई दे दिया। वो नारियल में ना है, भाव नियार काटे, नारियल धरा सिंह को दे गया, वो नम्मे आतम दे मत जाए वो। का है भाभी? अरे लला, वो नारियल दे गया धारा सिंह को। अरे के वो चार पाँच वो महीना आओ लला। भाभी इतनी गुस्सा में काहे को लग रही हैं? अरे लला, मैं टेढ़िया काटा के बात है पहले। मैं अपने कहीं सामान ले पहले चार पाँच दिन उधारी बस सदा में। अरे काहे को सामान आवे, हमें बताए दो। अरे करवा चौथ को सामान आवे और काहे को सामान आवे? वो ना आवे, ले आवे, उधारी का। जा रहा हूँ भाभी, जा रहा हूँ। धारा सिंह को बुलाएगा, और लाओ। आज जा सारे धारा सिंह को ही दे दूंगा, भाभी को परेशान। आज जा धारा सिंह को बताऊंगा। हम यहाँ काट ही लूंगा। DJ KAS Bhagotia. अरे मेरी कल्लो, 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 अरे मेरी कल्लो। अरे मेरी सास की कल्ली करवा चौथ है यार, काट लो, ससुरी चिल्ला रही होई घरे। भैया, भैया, ओ भैया, मैं तो को भाभी डर रही है। का कह रहे हो लला, आ जाओ तुम। नहीं यार, काट रहा हूँ। अरे। देख रहे हो यार। अरे तो को भाभी डर रही है यार। का कह रही? तो कह रही करवा चौथ को सामान ले बाहर आ तो ताकि और वहाँ मर गो, मेरी गाड़ी सुनाई भले आदमी के लिए कोई। मेरी कसम? तेरी कसम भैया, भाभी को समझ मत कह दिया। भाभी मोर बहुत मेरी कसम, मोर ऐसी गाड़ी ससुरी। अरे ऐसी तो कह रही यार। आज देख तू। ये सुन तो ले यार, काट काट करो, बैठ यहाँ अरे पे। यार, मोए और वो पीछे पड़ गई, ये निहारे की वजह से तो का बताऊं कि ससुरी रात भर बर्राई के अरे। करवा चौथ, करवा चौथ, करवा चौथ। ये करवा दो यार, भाभी को तो चिपका रहे हैं यार। ये तो परेशान है, वो चिपका लेकर रोने लगा, वो तो बच्चों को मेरी कसम। तेरी कसम भैया अपन यार। चल तो यार, किसको काम है तुम्हें? यार, बारिश आ रही है, चलो उठवा दूँ मैं तुमको। चलो घर चल रहा है। उठा यार, तू जल्दी उठा। भैया, वो अपन उठ रही है। अरे यार। DJ KAS Bhagotia. अरे मेरी कल्लो, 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 अरे मेरी कल्लो। गप्पू, तुम ना आ रहे। तुम्हारी करवा चौथ मनाया था, हमारी लड़ाई करते हुए, वहाँ सब बैठे थे। तुम ना आ रहे हो? बता प्यारी, का कह रही है? करवा चौथ क्या तारीख की है? अच्छा, 13 की है। तो बेटेंशन रह, हम तेरे संग करवा चौथ ना मनाए, तो हमारू नाम फेल कर दिए तू। अपने आदमी की मत मना यार, एक बार तू मेरी करवा चौथ मना के देख, तू कैसी मनवाऊँ ना करवा चौथ, तू याद करे जिंदगी भर को। हाँ? मेरी कसम। आज जाई देख लूँ, ससुरी क्या गा रही है, जाई काट दूंगा ससुरी है। दराती मैं हाथ में करवा चौथ सवरी ना करवा दूँ जाके। हाँ? बधारिया की, बधारिया में संगटू ना मना दूँ। मैं तुम्हारी मनाऊंगी, उधर ये तो उन्नत संग मनावे हो। धन्नो, ए धन्नो, कहाँ मरी गई? ए धन्नो, ससुरी ये बासना तो मुझे पड़े। हाँ, गिफ्ट लावो, बढ़िया से लेके आइयो मेरे पे। हाँ। मैं भाई आदमी को ना बताऊं, तब कहे जरा वो कहता है, अब तुम दो जने गिफ्ट में आ गए, मजे लेंगे मेरे। बेटेंशन रह मेरी प्यारी, तो गिफ्ट लेके जरूर आऊंगो। कितना कितना गिफ्ट लेके आऊँ सो घरे, दोनों जने प्यार मोहब्बत करेंगे। अरे ती तुम्हारे पैसे दे मुँह तू, कहाँ से पूरी खोज गया तब तक गिफ्ट लाऊंगो। अरे सास की बात कर रही है लेटी लेटी, हाथ में जे बासन पड़े। अरे बताऊंगा तो, देखे जा। ए, सुन ना रही है? अरे, का है वो, का? बताओ, का है वो? किससे बात कर रही है? ए, कोई ना, भैया, भाभी। नंबर दिखा, नंबर दिखा। नहीं, नहीं, नहीं। नंबर दिखा। भैया, भाभी। नंबर दिखाएंगे, अरे, ससुरी। अरे, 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 बता रे, अरे, बता, बता अरे, भैया, का कर रहे हो यार? भैया, तुम्हारे हो यार। अरे, बता रहा हूँ, बात कर। भैया, छोड़ो, भैया, छोड़ दो, भाभी, छोड़ दो। अरे, भैया, भाभी को मत मार। ये? भैया, मत मारो। हाँ, दोबारा फोन देख लो तो। यार, ये ससुरी। हाथ में ये बात सुन पा रे। बैठ गई अभी तू यहाँ पर नहीं। सवेरे को नियार काटे रहेगा। भूख लग रही है, रोटी फोटी बना ली क्या नहीं? ओए, बैठ गया, उठ रही है, उठ रही। उठ जा, मैं बता रहा हूँ मैं। उठ जा, तो खानो लिया, बता रहा हूँ मैं तो। छोड़ी रे, छोड़ी। हाँ, बता रहा मैं, भैया, भाभी आए ना, बता। खानी है, खानी, बता रहा हूँ मैं तो। मैं हमारे छोड़ दे, तुम बैठ तो जाओ, तो कहीं बैठ रहे हो। रोटी ले आएंगे, भूख लग रही है, मैं बहुत तेज बैठ हूँ यार, मैं। रोटी ले भी जा रहा हूँ। रह रही है मेरे, तो पता है क्या? तो मैं लेके आता रोटी, मेरे कह रही हो तुम। हाँ, जल्दी लेके जा। अरे, का बताएं? तुम्हें का बताएं? भैया, तुम्हारी रोटी खाई नहीं। और बैठ रही है, छोड़ दो। तुम्हारी रोटी खानी है, खानी है, बात कर। अरे, भैया, तुम्हारी रोटी खाई, ना है, और भैया, छोटो भाव। हाँ। नारियल पाए खा देंगे हम, पर तुम्हारी रोटी मिलेगी, खा नहीं। अब तू का ऐसी तैसी करवावे गई? अरे, मेरे पास अब थोड़ी। कोई का मालूम है, तेरी एक बार खोल डाले हुआ। फोन करे, फोन पे लगी। फोन रख दे, भैया, भाभी तो बात कर रही। बता। क्या कह रही है? एक बात सुन ले हमारी। हाँ, बता। तोरे चिल्लाए बाजार को। हाँ। तो बातें आ रही, और भी दिया, तमाम चीजें खरीदेंगे। पैसा लवा, पेड़ पर लवा, सब टांग ला, उठाए ला। जा। अरे पैसा नहीं लो तो का बात है? भाई चल ले भाई, समोसा टिक्की खाएंगे और भाई इधर करवा चौथ को सामान लेंगे रखे। 250 रोटी न करिए तेरे। अरे रोटी तो करी, सही बताए कुत्ता। 250 न करिए। का करें? तो चलो आगे। मान जाए, बता रहा हूँ। ससुरी ना है तो रोटी 250 न करिए तेरे, टिक्की समोसा खावे ही। अरे रोटी तो करी, भैया खाई का, तुम खा ले, मैं कह रही। मैं समझ में नहीं आएगा। भैया, कैसे भौजी से लड़ रहे हो? हमें घर तक आवाज जा रही है ना। पल्ला हो भौजी थोड़ी। अरे, तो भाई छाती बैठो तुम। मैं छाती बैठ जाइए बे। सारे मान दे। अरे, बैठ, बैठ, बैठ। अरे, तुम नहीं बैठ जाओ। ये ताली वाली कहाँ है? बैठ। ओए। अरे, तुम बैठे रहो। ये ताली वाली मारेंगे। बैठ जाओ, तो बता रहा हूँ मैं तो। तुम जाओ मत, बैठो, तुम अपना बैठो तो आते ना। ओए, यार, हमारे घर तक आवाज जा रही, तुम समझ आओ तो भाभी काय कुटाई कर रही हो? भैया, बात का बताएं यार। हाँ, बताओ। हमें तो जे समझ में ना आ रही। देखो, सुबेरे गए नियार काटवे। हाँ। कह गए रोटी कर लीजिए। अच्छा। बासन में दिख रहा है। हाँ, चमके तो रहा है। बासन अरे तो भाई चुगली बता दो रे, अपना तो कुछ करता ना हो। खामोश बैठ जा, बता रहा मैं तो। मेरी का बदनामी बता रहे, मेरे का काम करो, सब काम करो तो भैया, हम तो कुछ बात बताओ, कैसे लड़े जा रहे हो? तो भैया, जब दोनों नहीं गलती है। जी, अब सुने ही तभी तो बात बताएंगे यार। तो मत ना बता भैया, या तुम्हारी भौजाई की गलती है, हमारी की, या तुम्हारी? गलती तू ही बताइए कि नहीं गलती है। सुन, सवेरे मैं गयो नियार काटवे। हाँ भैया। भैया। मैं फरी बनतो काटवे को नियार। हाँ, वो तो बनतो भैया तुम्हारा। मैं कह गयो। हाँ। के मैं लौट के आऊँ तो खानो बनो मिले। अच्छा, तो सही कह रहे हो भैया। सही है? हाँ, सही कह रहे हो भैया। और जाते कह गयो, ये बासन बत्ते परे तब मांज के रख लीजिए। हाँ भैया, सही कह रहे हो। लौट के हाँ भैया, तो आज मैं दे बासन परे यार। हाँ, चमके तो रहे भैया इतना। चमक रहे हैं? हाँ। हे, अब तो बताओ बात। ऐसे मत कर दे, बताओ सही ना है ये बात। तो भैया जी तुम्हारे लंग ही कर रही, हमारे लंग कौन करे भैया ऐसे? अरे हाँ, मुझे पहले बस सुन ले। चलो भैया। और सुन, तू नो कह रही कि बाजार को जानो है, तब वो छोटो है का भाई संग में साइकिल लेके चली जाइए, सो टिक्की समोसा खावे तो खाइए, और सामान है सो अपने ले आइए, मुझे तो बताना, मुझे तो रहे तो बिजी। अरे मैं नहीं यार, मैं उन्हें संग नहीं आऊँ, छेड़ा है। मैं जाऊँ तुम्हारे साथ। मैं छोटे को दोस्त है रही है, मान जा दे। भैया यार, मेरी बात सुनो। हाँ। मैंने अपनी बहू को तो निरी सौदा लुब्बा ला यार, काश का मैं पूरी पूरी सही। ये मैंने पूछा, ये मैं गूगल पे ला रहे, तुम 1 रुपया तो मरी जा रहे हो। पैसा हिसाब से यूज करो करो कि ऐसी ना है कि बिना, अब भैया बे बड़े आदमी है, हम छोटे आदमी हैं, तो बिना होड़ कैसे करने? तू ही बता चल। अरे तो हम कम थोड़ी ना है, जब तुम्हारी दुआई में रुपया है तो कम थोड़ी ना है, वो तो ऊपर जाइए समझे। सब तो ऊपर जाई। और का? नहीं सो। तुम्हारी कसम। तो फिर तू ऐसो कर, अब जल्दी शॉपिंग करे आओ और आए कि खानो फानो बना लिए, क्योंकि तो तू बताओ टिक्की समोसा मुंह पे न खाया जाए। ठीक है, जाओ। तो भैया, मैं लुवा ले जाऊँ, आपकी इजाजत होई तो? लेवा जा भैया, कोई बात नहीं, तू जिम्मेदार होएगो। बेटेंशन भैया, मैं सब संभाल लूंगा। हाँ, तो जल्दी जाओ। चलो, हम सामान ले लो, मैं तो ले लूँ। और मैं भी जा रहा हूँ अपने खेतन में देख आऊँ। ऐसे कटिया देख लो। यार, क्या करे, जो नाक में दम कर दिए। आओ भाई, जहाँ भैंचो आए पाई, अबे कहने आए पाई। अबे कितनी दूर चली गई शॉपिंग ना आए पाई, का बात है, पूरा मार्केट ही खरीद के लावे ही का है। भैया करवा लाओ शॉपिंग। आया भैया। करे आई? करे आई, सब देखो, का का लेके आए, तुम्हें दिखाए रहे। अब तुम सामान देख लो, का का लेके आए। का का ले आए? हम उनका चले आएंगे ना। ले आए, तो रहिया खाए ले। अब लाए के देखो, तेल ले आए, बजाज को। ये कौन सा तेल आके हुए यहाँ पे? अरे, हमरा का है शायद। शांति है ही कछो। नोकल बाबा शांति है, मजा। जो मिलेगा सो अच्छे ले आए, देखो, पान ले आए, ताजा। तब का का भल्ले आई हो? जी का है? पाउडर में लगावे जी भैया, 180 रुपया आई है जी। ले आए, हम भोय बनाए में मारी। भोय बनाना भाई? हाँ। अच्छा, ब्लैक भाई। अब तुम देखो। आउटलाइन, आउटलाइन। आउटलाइन थोड़ी हो तुम। और अब तुम मन देखो। अब मैंने दे, तुम धरती में मैंने ला दी ले। कमा सकते हो। जाओ भैया। आ भते जगी जे शॉपिंग यार, दुइ तीन दिन आते काटे पर ये काम तक ना हो, नहीं सच। जा रही नहीं जा रही, कि लाते खा रही। खाना बना ले, खाना बता रहा हूँ। जा रही हूँ खाना बनाने। हाँ, जल्दी बना ले। चिल्ला मत, बता रही हूँ। सांझ को टाइम ते अपन बता रहा हूँ, व्रत व्रत जो कुछ होए और करवा चौथ करवानी है, तो टाइम ते कर लिए, बता रहा हूँ। रुक ना पाए, बता रहा हूँ। जा मैं लूट रहा जुआ। हम ना वैसे देते हैं, मैं उपास है। अरे भैया। पेट भरने के बात कर रहे हो। तुम फिर आ गए। अरे तब कम से कम बात सुन लो भाई की। हाँ, बता, बात तो फीलिंग समझो यार, फीलिंग नहीं समझते आप। क्या फीलिंग है, बता। और हम देखो, हम कितनी फीलिंग समझते हैं हमारी मेहरुआ की। तुम्हें तो शौक में बढ़िया है ये, कितनी अच्छी तरह से शॉपिंग करवाई लेके आए। जी। अपनी तरफ से पेट्रोल डलवाई मोटरसाइकिल में, और अपनी तरफ से सब काम करे, अपने रुपया दे बाइक लाए तो सौदा। तेरी, वो अपनी मोटरसाइकिल वो मोटरसाइकिल तो नहीं ना, खटारा है गई, बेकार है गई मोटरसाइकिल। वो खटारा होगी, वो दादा परदादा, दादा के परदादा, पापा के पापा, पापा के पापा, बिन के जमाने चली आ रही है, वो खटारा है गई। कल तो मैं भाई ले ही गो। हाँ, हमारे जमाने में खटारा है गई। और मतलब कल ले और आज जमाना दूसरो आएगो। अरे जमाने बंदा तक टाइम नहीं लगा तू। अरे अच्छा भैया, तुम देख करवा चौथ ना मन नहीं, हम दुद्धा करवा चौथ मन ना, सुनो किन किन की मना रहे हैं हम। हाँ, बताओ तुम। एक हम अपनी बहू की मना रहे हैं। अच्छा। और एक हम अपनी सेटिंग की मना रहे हैं, सो दो दिन पहले सेट भई है। अच्छा। शादी में सेट भई है भैया, ऐसी का बात है, नंबर तो मत यार, तुम मत काट के भी ले रहे हो। जरूर नंबर तो पक्को दिखवा देंगे। हम अपनी सेटिंग तो क्या क्या करवाए। ये टेंशन भैया तुम्हारे को। ऐसे क्या कर रही है? क्या कर रही है ऐसे? क्या कर रही है? ए, मैं कुछ कह रही हूँ तो। अरे, अरे, अरे। अरे भैया, तुम तो सामने इंतजाम कर लिया अपनो। सामने कहते हैं। सामने इंतजाम पूरो। आई जो तू जनी। आज मेरी सासी गोलू की मम्मी कोई त्योहार बता रही, आई नहीं भाई, कितने का करेगी फिर? चलो तब तक फोन में मोड़ मार ले, का करें? अरे सुन मेरे। हाँ, का कह रही हो? अरे हम जा रहे हैं छत पे, तो हम ठंडी पड़ी है, सजा रही है। और तुम जल्दी आ जाओ। अच्छा। हाँ, का करवा चौथ ना है तुमने? हाँ, ध्यान तो हो मिलता ही है, बैठो, मैं फोन ही देख लो तब तक। तुम जल्दी आ जाओ, मैं ऊपर जा रही हूँ, ठीक है, छत पे। चलो ठीक है, आ रहा हूँ मैं, तुम सोचो। चलो जल्दी आ जाइए, और करवा चौथ आया थे। अरे भाई, आया थे, अरे साल में एक बार करवा चौथ मनती है, अरे छुट्टी नहीं देते, आया थे। हेलो। Oh no! अरे राजा, तुम आए ना रे। अरे तुम्हारे वहाँ छत पे बैठे हैं सब लोग। तू? अच्छा, हमें करवा चौथ मनावे छत्ते पहुँची गई तू? बेटेंशन हमारा वाला है यार, टेंशन मत ले तू, 5 मिनट में पहुँचने वाला हूँ। तू खाली मेरे का इंतजार कर ले थोड़ी देर के लिए, थोड़ी 5 मिनट रुक जा मेरी धन्नो। अब यार रुकने, साइकिल तैयार हूँ, वो तो मोटरसाइकिल में पंचर हो ताकि मैं आ ना पाऊँ। ठीक है, जल्दी आओ तुम, छत्ते बैठी हूँ मैं, कोई ना आया मैं। ठीक है, जल्दी आओ। बेटेंशन हमारा यार। भाई धन्नो भाई को नवाले तेरी मंजिल पे तो ठाड़ो ही हूँ मैं, अब खाली चढ़वे की देरी है, टेंशन करवा चौथ रे अब तो। चल फोन काटे। भैंचो यार, मंजिल पे तो आएगो, जहाँ पर ये चढ़वे का रास्ता ना बनाइए, भैंचो सास की छत पे मरा रही है और का कहते हैं। अब का करूँ, रो तेरी भैंचो, निशानी पे रही है, वो तो बन गई जुगाड़, आप तो धन्नो मनावे ही करवा चौथ। छत पे जाके और मना। Oh no! भाई, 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 बताओ। मेरी धन्नो आए को बताओ, करवा चौथ मनाए की जाऊंगो तो आज तो अच्छा, धन्नो, अब तो आए को तू। अरे, मिलने पहले जा सकते। अरे, आजा मेरी धन्नो, आजा। बहुत दिन में, वो दाढ़ी यार, पूरा मिला। अरे, बहुत दिन में मुलाकात भैया मेरी धन्नो। आज तो तक करवा चौथ मनाए की जाऊंगो। अरे, मैं बहुत अच्छा लग रहा हूँ तुम्हारे मिलके। अब तू जल्दी है करवा चौथ मना मेरी, जो आदमी ना आएगा तो तोर मेरे गोड़ दियो। अरे, मैं तेरा में जल्दी है, काका सौदा। जल्दी देख ले, आज करवा चौथ मना मेरी। Oh no! भारी करवा चौथ मने। अरे, तो मैं तिलक लगाती हूँ पहले। लंबो तो लगाइए तिलक। अरे, अच्छा तो लगा दो, बढ़िया, ले, कोरा खा लो। बहन जो कोरा तो बर्फी लेके आई, 250 रुपया किलो आ रही। बहुत अच्छी है। अरे ले वो मुझे पति देवा, हम तुम पे मरवाए दे। चांद तारों में नजर आए, पति देव चेहरा तेरा, तुम लाओ ठंडा कोको कोला, हम पिएंगे कोला परंग जाके। Oh no! और ते पति देवा, तुम्हारी लंबी आयु हो। बेटेंशन रे धन्नो, आज तो ठंडो कोको कोला लवा के और तो कर दूंगा ठंडी एकदम। चलो सही, ठंडी करें, गरम उदम देखेंगे आज। अब तू मेरो व्रत तोड़ जल्दी, तोर आदमी आ गया, तोर मेरे गोड़ देओ जल्दी। तुम खा जल्दी जल्दी कोरा। अरे बस। कैसी बर्फी लाई है मेरी धन्नो, एक बर्फी में तेरे मरो रंग भंग करवा दो तूने मेरो। बोला था भी आ रहा है। चल, चल। बोलो भैया, गड़बड़ है। भैया को बतानी पड़ेगी। आज भैया को बतानी पड़ेगी। मुर्गा अच्छे लगवा के बात है। बतानी पड़ेगी। भैया, भैया, ए भैया। ओ, ये क्या करो? सारे करवा चौथ मर गई। क्या की? तेरी भाभी की मर गई यार। वो तेरे साले क्या था यार? जब देखो मैं यार, चुप, चुप, चुप। अरे, चुप यार, चुप, चुप। चल भाई, देख लूँ। झूठ बोल जाएगी बाद में। एक सौ तेईस। चल, चल मेरे भाई, चल, चल, चल। कितने रही? जिया का गोरा। जिया, नशेनी, नशेनी। Oh no! हाँ। उत्तर दिशा की जीवा हुआ है। चुप, चुप, आराम, आराम, जा, आराम, आराम, चुप, बात खत्म कर ले। हाँ। मैं पकड़ ले, चल, चल, जा, अंदर। चुपचाप बोल, ये नशेनी पकड़। चढ़ जा, मैं पकड़ हूँ, जा। चुपचाप रहिए। हाँ, चुप रहो, चुप रहो। अरे, सामने ले। अरे तू, मैं भी तेरो भी रखता हूँ तू। Oh no! ले, खाए ले तू जल्दी। चलो अबे ऐसे धन्नो, ले, पानी पी ले धन्नो, वो तो आवती रही हो। अरे मोहिता। हाँ। बीड़ी से बड़े शानदार। अरे चुप। ओ तेरी। आज बेटा पकड़ की रंगे हाथ ना। और तेरी आज तो पकड़ की रंगे हाथ ना। ससुरी बारे में बात कर रही, गाई जाई जा सकते कर रही, मोह लग रही है। आज बेटा डंडा चिकन हो। Oh no! Tension में चले। मिस्त्री भाई सब बोलना दारी की दे दो। हाँ। देखो। देख लो। पूरे। अरे नाई कहूँ आए। अरे ससुरी मार के तू नहीं, रुक जाने। आज कुटाई मत करवा दी, बढ़िया करे कर दो ना। देख लो पहले बैठ के कच्ची चल रहा है। मैं तो देख लो मेरी पहली करवा चौथ है। Oh no! चले भैया। अरे आए तो, चलो तुम्हें करवा चौथ मनाने आए हो। अरे आए तो बहुत देर की गए हम, लेकिन तुम्हारे कुटरुकू में ना, देर में देख पाई। क्या तो कुटरुकू? अरे कैसे कुट रहा हूँ? अरे तुम्हें करवा चौथ है, तुम ऐसी बात कर रहे हो? खींचा पहले। अरे यार, नीचे धर ले, नीचे धर ले। गुटरू को का हो रही, मैं समझ में ना आ रही, का चल रहा हो? कैसे गुटरू को चल रही? आधा यहाँ पे सो जावे, तुम्हारे इधर रह रहे हैं। बड़ी भोली बन रही है। अरे और का? हम बोले थे का? करो कर रहे हैं अपन। ओह नो! तुम्हें करवा चौथ मना ले, पहले तय बात तुम खच गई मत। हाँ, चलो, तुम्हारी इच्छा है तो कर लियो, चलो, ले करो। तुम्हारे तिलक लगाना। रख यार। ला, बाहर जा। देख, ये हेयर स्टाइल मेरी बिगड़नी नहीं चाहिए, ध्यान रखना। ठीक है। डंडा पड़ा है। जल्दी करो भाई, यार, यार, ऊपर। ओए, ओए, आराम से। ये कतरिया तुम्हारी रह खा लिया और का होता ना। ले तुम्हें कतरिया खवाए दो। अरे पी गई। एक पे काम ना चले, दो होनी चाहिए। चार है, तुम ले खाओ। चार का तेरे खा लेंगे। अरे एक, सुन, एक हमारे भाई साहब और में यहीं आसपास हैं। अरे कोई भाई साहब वहीं रखनी है ना। अरे तुम्हारे ले गए, तुम खा ले, तुम और खा ले तब तो। ना। और खा लो तो खाए उतारिए। ना, भाई साहब हमारे बैठे हैं। कहाँ बैठे हैं? हैं ये? चलो ले जल्दी बना दो। रुक यार, हम तो भैया बैठ के बनाए, तुम बता, हम पे खड़ो ना हो जा रहा हूँ, हम बैठ जा। हाँ, तो भाई की जवानी बुढ़े हैं। ना, बैठ जान दे। बैठ जाओ, बैठ जाओ। चलो, ये बैठे जाना है। नहीं, नहीं, वो नहीं चाहिए। अरे नहीं, नहीं बैठ जान दे। ये कुर्सी सही बनाई है, कुर्सी सही बनाई है। अरे ये, अरे छामा बैठ गए, पल्ला बैठो यहाँ पे। अरे बड़ो आराम मिल लो, तेरी कसम बहुत आराम मिल लो। तो बैठे रहो तुम। अब तो कन्नो सुकर जन। हाँ। ओम जय गणपति देवा। ए, तुम्हारी अरे, रुक जा, रुक जा। तो यार, तू गाय बना। गणपति मति गणपति हम। अरे पति देवा, सॉरी, सॉरी। पति देवा, पति देवा। तुम्हारे जल्दी मचा देवा। तो मना रही है। ओह नो! डंडा उठा है ना, सही कर दी। अरे जी, तो एक कहावत है। क्या करवा चौथ मार दे तब की? ऐसी करवा चौथ है। हाँ। ऐसी कहावत है। अरे और कैसी कहावत है? हाँ, आपकी गलत रहन सही है, बता। अरे कोई गलत नहीं। तुम ठंडा कोको कोला लाओ देवा, खुद ही पी के मत जाओ देवा। ओ मेरे पति देवा, आहा। तुम लूट पुट हो जाओ देवा। और तेरी ऐसे कौन गाड़ी है? वही चीज कुछ से रही है। हैं? ए, तुमने मना करी, वो टूटी है, तो मामा जी बैठता हूँ, बैठ के तो मामा। नहीं, नहीं, जैसे मालूम पड़े, चले गए, ये तो। तेरी कसम। ऐसा नहीं है कुछ भी। ये रवा जाओ, रवा जाओ। तुम दे, दे, दे। ए? नहीं जाता है, सामान नहीं। ये पकड़ लो तुम लोग। ये सामान ना? ये पकड़ लो। ए, क्या चाल रही हो तुम? ए, मैं, तू मेरी करे ससुरी, मैं कर रहा हूँ तेरी। अरे, तुम चल, 1 मिनट रुको, मैं इससे कुछ नहीं करता। अरे, तुम जाओ, चुपचाप लगा, जाओ। अब मैं यहीं बैठी हूँ ना, मैं अभी तो उतारी यार। काहे को धन्नो? अरे, वो आएगा वो। सही बता। अरे, किस समय आएगा वो, क्या हो? मुँह तो झूठ मत बोल, सही बता धन्नो। अरे, ले धन्नो जा रहा हूँ। अरे, कहाँ जा रहे हैं? अरे भैया, सारे गिर मत। चुप। लेके जाइए सारे। पहले भैया, हाँ, बात बताई मैंने, पहले बात सुन लो। बात सुना। हाँ, रुक जाओ, पहले। इते मुँह घुमा तू। ले भैया। और अरे तेरी जी, तो भाई कर रहा हूँ, जी। देखो, तिलक कितना लंबा। और हमारे। अरे तेरी। तेरा माथे छोटो कर दो यार। जाको मतलब सारा जी, तो भैया, हमारी बात तो सुनो। सुन ले पहले तो मेरी सुन। तो 2300 सारे तू बाद में शॉपिंग करवाए, 2300 लाएगा तू। हमारे भैया, हमारे भाई का ही, हमारे। अरे भैया, पहले हमारी बात तो सुन लो, कम कर ले, थोड़ा भैया, थोड़ा नहीं रुको, चूतिया मत बन जाइए, देख रहे हैं, नहीं, मैं देख रहा हूँ, वीडियो बना लीजिए। अरे, छोड़ो, देख रहे हैं, खाली भैया कहीं करवा चौथ मनाते हैं। भैया, बात तो सुनो हमारी, हमारी जिंदगी में पहली बार करवा चौथ मन नहीं। अच्छा। तो हमने जाते पहले हमने ये टुंडी लाड़ा की देखा हमने भैया की। अच्छा। और तुम भैया हम पे ऐसे इल्जाम लगा रहे भैया, यार हम सीधे साधे आदमी। अरे देख कर तुम जाओ रे, छोड़ दो रे। अरे भैया देख, मैं तो जाके हड्डी तोड़ के हाथ में अरे भैया, मैं तो देख भी आओ तुम्हारे भाई। अरे भैया, अरे छोड़ो, अरे छोड़ दो, अरे छोड़ दो। अरे क्या हो गया बताओ तो। अरे यार, क्या हुआ? अरे तू, अरे भैया, मैं तो यार देख लिया भैया, मोर इल्जाम कहाँ लगा है? अरे भैया, ये क्या है? छोड़, छोड़ दे, छोड़। अरे क्या बात होगी, बात तो बताओ भैया, क्या बात होगी? अरे सुन ले पहले, सुन ले, हाँ, सुनाओ, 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 पहले सुनाओ। अब बात तो बताएं, चल नीचे कमरा में चल, तू ही जा रहा है, चलो, नीचे कमरा में चल। चल, चल, हाँ। चल, नीचे पहुंचा। मार रहे हो मुझ पर? चल। चल, अरे, ले नीचे जा। जा रहा हूँ भैया, तुम भागे नहीं ऐसे, ठीक है? Oh no! क्या नाम है? बताया ना? भैया। भैया, जो करवा चौथ भई सो भई, आज खूब फरारे होइ गए भैया। उत्तरी सास से कम दोनों भाई ना यहाँ ससुरे। चंद आजा भैया। अरे, देख तो लेंदे, ऐसी कुछ ऐसी ना हो। अरे भैया।